डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया। गोइठी लैला गोइठी, गोइठी लैला गोइठी, 500 के गोइठी। ई का चिल्लात ही रे? कुछ नए तरीका से बोल। का नए तरीका से बोली? कुछ नया फैशन ना अच्छा लागे, तो हमके मजा आवे कुछ। एक तरीका है। कौन? बताई दी? कहानी बिदा तो कहा थी। अच्छा, रुक जा, बतावा थी। ताबीज बना दा ओझा जी, मोर गोइठी जाए। अरे हाँ, अरे बहुत नंबर है। हाँ, ऐसे कहा ना, लब ऐसे बोल, ऐसे, ऐसे। हाँ, ऐसे बोल ना। लेकिन भाई यार, गाँव ना लौकत ना। असिल्का गाना है, असिल्का। ताबीज बना दा ओझा जी, सैया के 2 इंच बढ़ जाए। हाँ, ऐसे गाओ, चल, ऐसे गाओ। अब गाओ। बहुत नंबर एक के है गाना। ताबीज बना दे ओझा जी, सैया के 2 इंच बढ़ जाए। अरे, तेजी, तेजी गा, हमारा सुनाओ नहीं। गोइठी लैला, गोइठी, 500 में गोइठी, गोइठी लैला। कौनो बोलते हैं, कतो दिखाते ना। बाहर थोड़ी गाँव है, बोला। सारे जवन लड़का है ना, कहीं से जा हरियर गेहूं में के निकाल दे, लेकिन गोहरी लैला, गोहरी। अरे, ताबीज बना दा ओझा जी, कवन गोहरी बेचत? अरे राम रे, ई का 2 इंच बढ़ावता? अरे गोहरी वाली, रुका, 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 गोहरी वाली। अरे बाप रे, तई चली देखी त। अरे मेरे मैया रे, का बेचत है, हम देखी। ताबीज बना दे ओझा जी, सैया के 2 इंच। का 2 इंच बढ़ावे वाला, हमारा 2 इंच बढ़ावे के रहता है। कवन दवाइया बेचत है? दवाई ना हो दादा। हाँ। गोहरी है, गोहरी। गोहरी? हाँ। तो ई कैसन 2 इंच बढ़ावे वाला, ई का, ई हमरे समझाई ना। तोके कैसन ना पता है, गाना निकला है। हाँ? गाना निकला है? ई कैसन 2 इंच बढ़ावे वाला कवन गाना है? अब हमने तो का, का इहो गाना निकला, हमने गावा तो है। हाँ। एक टकला रहा ना, हाँ। ओकर बार ना जमत रहा ना, हाँ। तब स्टूडियो में गए जे गावे वाला रहा है। अरे बाप रे। सिंगर। हाँ, हाँ। उ गए गावे, ओकर ऊपर गाय दे रहा है कि ओकर, हाँ। टकला में बार 2 इंच बढ़ जाए। अरे मोरे मैया रे, ते ऐसा ही तू सब समाज में घूमबू, 2 इंच बढ़ जाए, 2 इंच बढ़ जाए, तो आदमी के गंदा असर पड़े कि ना, 2 इंच बढ़ावत हो, हाँ? तो देख ले, तू दिमागवा में गंदा असर रहे, तू ही गंदा असर भरे ना। अच्छा छोड़ा, तू सब ई बतावा का, दादा, गोइठी लेबा का, जौन कांपत है ना, जवान हो जावत है बाते। हाँ? 1000 रुपया जोड़ा। अरे बाप रे, लेकिन इतना लेकिन महंगा। एक बात है दादा, हाँ। अगर आधा सुलगइबा तो 24 घंटा चली, पूरा सुलगइबा तो पूरा महीना चली। अरे बाप रे, ऐसा ना का? हाँ, अब तई तो देखी बुढ़ा तो ऐसे करत है ना, जवान कैसे ढोलबा तई तो। देखावा, देखावा, तनी तई देखावा, उतारा, उतारा, तई देखी तो, हाँ। हाई बच्चवा के कर दादा? ये बच्चवा हमारा ही है। काखे? नाही, नाही, बेचब ना। ई का है? गोहरी। अरे बाप रे, ई त भैंसी गोबर बेचत हो तू सब। ये कहाँ भाई? गोबर जिन कहा, चला, ना लेखत जा। अरे बाप रे, ले जा, ई त हमरे घरे कहिया झौगा पता, तू 1000 जोड़ा देत हो, हम पैसे चलत दिखाओ रे, पैसवा, इतना, इतना ऊंच लिया रे, कुल बिचाई जा। ओकर अथुआ ना जानता अंदर के भेद, यहाँ देखा, पैसा, पैसा। एक काम कर तू न, चला हमरे घरे, एहर सुना, हमरे घरवा ना पूरा गजहर लगा है, तोहे 10 रुपया के एक गोहरी दे, ले ले तू। तक कितना, कई मिनट तक, कई घंटा, कितना दिन तक चला था? हाँ? सुलगाए पे। तू तो तुरंते जलावा बुत जाए। ये आधा चलाइबा 24 घंटा, पूरा जलाइबा तो पूरा महीना भर चली। अरे मोरे भैया, ले जा। तोहरी के नहीं फ्रॉड गोरी धंधा वालन के हम बहुत देखे, ले जा, ले जा तू। ले ले बुढ़ऊ, ले ले, बहुत नहीं, नहीं, तू ले जा। रहा जा। चल ले, बहस करत बुढ़वा ले आई ना, झूठे बकवास करत है। बे मतलब को तोरा फालतू को थुआ कर। गोहरी लैला गोहरी, 500 के गोहरी, गोहरी लैला गोहरी। कितनी ठंडिया लागत यार, बढ़ता ही जात है सर। दोपहर इतना ठंडी लागत। ठंडी लागत बाहर कुछ। अरे सलाई उलाई रहे तब ना इतना तो ठंडा लागत है। अरे भाई, अरे बाप रे। अरे, अरे। अरे। अरे लवंडी, हमें गोरी चाहे, गोरी हमें गोरी चाहे। हमहू लेबे। गोरी हमें चाहे, गोरी हमें चाहे। के दे के? ई का है? Oh no! हाँ? गोरी है, गोरी, गोरी। हाँ? ई का, ई गोरी है, गोरी तू है? वही बेचत ही गोहरी लैला, गोहरी ऊपरी लैला, ऊपरी गोइठी लैला। तेरी कुल दिमाग खा। तब का गोरी गोरी करत हऊ? अरे तो हम देखावा थी ना। अरे बाप रे, ई तो भैंस के गोबर तू सब बेचत हऊ, कहा तो गोरी ले ले गोरी। और हथवा में लगा ले ना। तो ई का करब हम? अरे यार, ई तो आपे बिदा है। ठंडी में, ठंडी बिता बिदा है। अरे अच्छा। आधा धरइबा ना, 24 पहले घंटा चली। सुना, ठीक है। अच्छा, ई बतावा, हमरे तो अब भैंस वैसो भी राखे है, हमरे एक गजहर है चाप के एकदम भरा, तो हम ई गोहरी सरवा कवन ई मिर्ची एमा लगा है। गजहर और एकर आधा। हाँ। जोड़ तबो न मिले तोरे गजहरी से। ई का बोलत है तू, ऐसे नहीं गोहरी है? ई बहुत मस्त महकबो करत है। पता कहाँ बना है? पता कहाँ बना है? हाँ, हाँ। चियाक भट्ठा पर से बना है। महकत बहुत नंबर एक की। अच्छा, ई बताओ, रुक जा, रुक जा, रुक जा। हे, सुन पहले। ये आ रहा था। अच्छा, ई बताओ, चिराग भट्ठा पे तो ईंटा बनत है, कैसे गोहरी बनत है? ना पता का? नहीं, नहीं। जाके पता कैला। कंपनी दूसरा खुला है। गोहरी वाली कंपनी? और का? अरे बाप रे बाप, ई त बड़ा यार, सरवा का का बिच तू जाए। लेबक नाई। हाँ? लेबक नाई। लेब देबू? हाथी ले ले। अच्छा, गोहरी? कमन सरवा बेवकूफ तोहार सबके गोहरिया लेहेस, हमरे ना समझ में आवत यार। 2000 नोटी दिखा। देखा, 2000 में चार ठे लेहेसा। कई जाने तू सब घरे से लेके आई होवा तब? भाई है, घरे से अरे तो घरे से तब। अरे यार, ई कवन तोहरे ऐसन गोहरी में खासियत है, सरवा कवा एक 500 की एक गोहरी बेचत हो? ठंडी बितावे भी का थी, हाँ? ठंडी बितावे ना, अच्छा ही बिताओ। चल, ले, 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 चल। अरे ले, देबू तो लेबे करब ने। अरे गोहरिया है आपन। ई कहा थे, पहले ई बताओ जा, ई जैकेटिया का करे तू सब पहन के घूमत है, इतना ठंडी लागत तो बाहर के गोहरिया सुलगा के घूमी का? बात सही कहू, गोहरिया, हाँ यार। अपने कपड़ा अपने धोए बाहर कैसे लेके हाँ, बाहर के ढोआ पूरी गाँव के गर्मी चली जाए सर, कल ठंडी चली जाए। घाटा केकर होए? हाँ? घाटा केकर होए? घाटा भगवान के होए। घाटा हमें तो भगवान के होए। अरे ला, अरे यार, जब ठंडी चली जाए तो भगवान के घाटा होए ना, ठंडी पड़बे ही ना करे। और पूरा आदमी गर्मी में मजा लेहे, देही से कपड़ा उतार के एकदम। अरे तो गोहरिया तो हमने खराब होए ना, नुकसान हाँ यार, बड़ा मस्त कमरिया हिलावत हूँ ना तू। एक खे नुकसान हो जाए तब का भैया? निकल गैस लेके। अरे नहीं, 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 लेब, लेब। तब का बहस कर ली। लेब, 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 लेब। कैसे देबू? हाँ? कैसे देबू? 1000 में डबल पड़े। 1000 में डबल पड़े? त ई कहत रहे, हम दे दे ऐसे कमाई का, और ले जा बेच दहो, हम 10 रुपया के हिसाब से दे दहु। जवन एम्मे थुआ हो, तवन तोहरे में ना होए। का ना हो? का कह जात रहे? Power, power. हाँ? एमे पावर होत है? पावर हवे माँ? तबन कहा थी, एक अगर अरे, तेकर पहले खासियत बताइबू। काहे का नंगा करत हो? आधा जलइबा, 24 घंटा चले। अगर पूरा जलइबा, पूरा महीना पार कर दे। हाँ। और अगर ना, दू तीन जला दिया, हाँ। पूरा ठंडी सीजन बिताई दे। अरे मोरे मैया रे, तब तक एक काम कर तू, तोहे सबके हम ना 2-3 हजार रुपया दे दे। जान तू का करबू, एक काम करा, इहे ना पूरे गउँवा में एक एक जलाए जलाए सबके घरे रखवाई दे, ताकि सरवा एकदम गर्मीए गर्मी आ जाए, मजा आ जाए एकदम खूब। अपने माले से मिले ना जाई पाई, सरवा ठंडी के नाते जाई तो खूब मिले एकदम। हाथ ले गोरिया ना, का थई महू। अरे, हाँ? ले ले रे। ले ले। लेकिन ये ना मस्त लागत है यार। ये ना पता ही लेवा जाए। पहले के ना गोहरिया कहा था। अच्छा, गोहरिया? गोहरिया हमार लेके मन ना कहा। सारे इतना महंगा है ना, चूतिया बनावे यार, ये जाने। अरे सुना, हाँ? गोहरी लैला पूरा घरे में जितना रजाई, गद्दा, स्वेटर, फ्यूटर कुल रखे, कुल निकाल पाए। घर में खाए सुलगा दे के। और ये आराम से सबने पैक रहा। हमार लड़की ना पटे वाली रही हो, वो आई तो पटा ले। ये तब तो लागत है, करे। अब तो हम पहले नहीं पटाई ली का? पहले पटावा। का कहू है? जवन लड़की ना पटत रही है, ओन्नो तोके पटा रही, ओन्नो क्यों आए? बाहर तक में बहुत ज्यादा सुगंध बा। तो तई हथवा मिलावा। हैं? हथवा मिलावा। ए, ए, सुना पहले। अरे, जब पहले तो ही पटाई। आहा। अरे भैया, का मारत हो यार? वही पटावे के ना कहे है। ठीक है, ठीक है, अरे, ठीक है, हाँ? दूसरे पहले देख। दोनों जने। अरे, पहले हमारा है। हाँ, पाऊ पटाए मन करा थी ना। दोनों, अरे, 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 बाप मारियो पहले तो देखे, पूछ जात पहले देख ले। का है? ना। हमारा ही घरे आई, हम ही मारत हो तू। हम ही करे पटाई का? ए भैया। हाँ? कैसन कल्लात का? हवा जवान इतना तेज मारू है। का बोला है? तब तू कहा थे कल्लात है, का मार तू इतना तेज? ए भैया, हाँ, मारे ए ना, उ सबके बताई, जानते पहले गोहरी लेके चेक कई जाते, पाटत हिन कि ना, ना भैया? हाँ, पहले हम चेक करब कि पटत हूँ कि ना, तब आगे दूसरे के पटाई ना। तब खरीदा गोहरी ले जा, 1000 दा। अब पटियो तू हमसे? अरे यार, गोहरी दे तो के, 1000 तू ही कहा था ना कि पट जाइए गोहरिया से। ना सही, ना सही। हाँ, सही ना, हाँ। एक मिनट में पट गयो, कुल बेच ले, पैसा ले ले, फिर हटावा, ले जा। हटावे के का बैठ के? नहीं, नहीं, ये। हाँ? हम पटबे नहीं लगो थिया। तू पटबू? हाँ। तू पटबू? नहीं, ये खाली पटे। हाँ, तो ये। हम दोनों जने पटाई। ठीक हो, 10,000 दा, लाई गोहरी के ले ले। 10,000? हाँ। बस इतना कम? हाँ। 10,000? एक काम करा, ई हमार 15,000 के मोबाइल है। 15 रहा, 20 रे? 19,000 के रहा, 19,000। 19,000 का मोबाइल देते हैं, दोनों जने पट गए। एक गोरी साइड में कइ दे, ना? तब अब पट गया हमसे ना? हाँ, मोबाइल दा। हाँ, ला। अब चुम्मा तब दे दे पहले तब। ना, दूसरा दाईं आई तब पटा ना, और तब चुम्मा देब ना, तब चल। अरे ई का, ई वादा वादा ना होत। तू पहले दा हमें, अब दोनों जने चुम्मा लेब। हटा, हटा, थोड़ा। नहीं, दोनों जने चुम्मा लेब हम। ना, पहले सुना, दूसरा दाईं आई तब सही रहे, ज्यादा सही रहे तब। नहीं, आज ही सही लागत हो, एक नंबर। दोनों जने चुम्मा लेब हम आज। अब दोनों जने चुम्मा लेब, अब दोनों जने। मोबाइल हम अपन ले लेब। हाँ? मोबाइल। तू ढेर हमरे पीछे पड़े रहा। पीछे हमें चुम्मा ले दे पहले। ये दोनों जने हमें चुम्मा दे। नहीं, दोनों ए, गाँव वाले। गाँव वाले का चला, दोनों जने हमें चुम्मा दे, दोनों जने चुम्मा दे। अरे, हमें ये चुम्मा दे। हमारा ये चुम्मा। तो सारे तुम लपटे पड़ी, इतना दौड़े ना पड़े। तो 1 मिनट में पार्टी 20,000 मिल गया। हाँ, चल।